पानी में चीनी जैसे घोले राजा जी, हाँ घोले राजा जी। कमरिया डोले डोले डोले, कमरिया डोले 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 राजा जी। कमरिया डोले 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 राजा जी। अरे पंपारू माई, आओ आओ, बैठो बैठो बैठो। अरे का बोला, बैठा भरे मौका नाई है। अपने बूढ़ा झटे से भेजो हमरे घरिया। अरे आज हमरे पोतवा के नहावनी है। अच्छा, आज नहवनिया है? हाँ भाई, आज नहनवा है। जौने साल हमरे देवरान के बियाह भरा, बियाह का रही, वही साल तोहरे पंपारू मेहरारू आए रही, नहीं? हाँ, हाँ, वही साल हम तो तबड़क के पतुआ आए रही। बताओ ले, तोहरे पतुआ नान्हे फोने दई दिन दई बाबा, हमरे तो अभी देवरानी वैसे परी ही। अरे, ओकर कौनो बात है, अभी 2 साल, 3 साल बियाह भा है, देबे करिहे दयू। दयू खुदे सूते उते तो देबो करता। अरे, ऐसा काहे कहती हो? तू ही तो कहियो है कि जब दयू दिहे तब पइहे, तो दयू कहियो आवे तब ना। अरे, अब कहे सुने कैसे कही सुन जात है। अच्छा, हम चलित है ना, जल्दी माई और गाँव मेहरारू कुलाग बैठ गई, अपने बूढ़ा के जल्दी भेजो। हाँ, हाँ, हम भेजित है अपने बूढ़ा के, हमरे बूढ़ा दादा गाँव बजाम तो तेज है ही। हाँ, तो झट्टे से ती भेज दियो, एक दुई घर और बाकी हो, जाए कह दी। यह हुआ मारे खुशी के, अरे नाऊ नी चाची के नाई भेजी कि जाओ बेजे बोला हुआ दैया, अपना दौरी दौरी कुलवर दिए थी। जाई अम्मा के सुनाई खुशखबरी। हे लहरिया लूटही राजा, लहरिया लूटही राजा। अरे मुँहवा पे डाली के चदरिया, लहरिया लूटही राजा। न जनी कौने बार अम्मा ही चली हेरी, वरना तो हेरही परत है। अरे दादा हो बैठी बहन। अरे जीजी, अरे खरहिया कलनिया बैठे लागे दादा, के आई है? पैरा पुइरी आने हो, छरा डारे का चवा चंगरे। अरे करिया मने ललकी त बौरानी बाटे, जौन हम त मने हम तनी बौरही बाटी रे तोरे नजर मा। मने हियाँ हम बाथरूम में बैठन है त और कुछ जानी गए। मने हम ना जानी थे कि यहीं से पैरा ले जाए, ले जाए, खरही में से चौवा चंगरे पछारा डारे करही ठंडी में हियाँ। तू ही बताइबू तब जाना, हम बौरानी है। अब मने गजब गजब तू सोच लिए थी हमरे बारे में। अरे हमारे जीजी रे सही ना पड़े, हम सोचन के न तू दाव दिया के यहीं फरिया से हुए लाग हो। नहीं तो इतनी बौरही नहीं है कि खरही ले उठ बैठली। यहाँ पूरा सिमान खाली है। हे आ जीजी, अम्मा के देखियो है, न जनी कौने हुआ डोली गई, तब से हेरी था, पंपरुआ माई आ रही अपने घर। अरे पंपरुआ के फिन से बेटवा भाई। ये दादा, अबहीं एक ठो साल भरे खाए। तो के फिर पीठ पीछे में दादा सुनाई खबर हुआ। हाँ, वह मुँह सोची था जब से अपने देवरनिया आया है, यक्को ना भये, तब से ओकरे दुई ठौरा देखियो। हाँ, बहुत जोड़ा लगाए दीस। वह लिया, वह आई अम्मा। अरे तोहरे दोनों जनी जोड़वे हेराइलू, जहाँ हेराइलू तहाँ। पूरा घर छानी मारन, हियाँ, हियाँ मिलू। अरे आई अम्मा, हम तुही खेरा मारे हता कहाँ? हाँ, यहाँ बड़की जीजी पहलवा बैठी रही। एनही से तो पूछन अम्मा कहाँ ही। जाओ अम्मा, ललकी तू है हेरत ही, तू ललकी का। और हम तोहरे दुई जनी खेरी था। हे आई अम्मा, अरे दादा, होसाई गए छता पहिया गोहूँ धोए ना आए है। जाए दादा, उलट पलट दी सुधे झुरा है। काहे का ललकी तुहे हेरत रही, कुछ कहबे ही सुन ले अम्मा। हाँ दादा, तहाँ वैसे अब घाम तनी है, होत बा, जौन होइगा तौन होइगा, बाहर घाम वाम होबे नहीं करी, रोज घेरे रही हैं। गोहूँ वोहूँ सोची था धोए धाए धई दी बटोरी के। जहलिक दुई तीन दाई नाई चला, तहलिक सुतारे करकरा झुराई नाई। का हेरत रही तू? अरे अम्मा, वह हम हूँ, दुआरवा पहिया बैठी रहन खटिया परे, तो पंपारू माई आए कहे अपने बूढ़ा के भेज दियो, आइया गाय बजा दही, हमरे नतिया नहवावा नहीं है आज। आज दादा उनके नहान है, तो जब तुमसे रही हम मिली कहीं नहीं, तब यही कती हम हूँ तो अम्मा हेरत रहा। अच्छा ठीक है, तो हम जाई थे गाय बजाए आए, कही आए वन कभी जाए, यही में से थोड़े पैरा हींचे जाए, लरुओ का बनाई दियो। अभी छोट है, खाए चबाए सीखी और आत्मा वही सूती जाई। अच्छा अम्मा ठीक है, लिहे जाब। हे अम्मा, कहो, हम यह सोची थी कि कैसे पंपरुआ मेहररुआ जौने साल अपन मने हमार देवरनिया उतरी है, वही सलिए वो उतरिस, और पंपरुआ दो दो लड़के बाप बन गए। हाँ, सलिए अन्नर। अरे काहे सलिए अन्नर, मने केहू के सलिए अन्नर भा दुई ठो? 9 महीना तक कुल तो खाली पेटवे में रहा था। अरे जैसे हमार कहे मतलब है अम्मा कि साल भरे बड़का बेटउआ रहा, तो के देखो एक ठो फिन सुनान। अरे दादा, कल ही आई है, बैठे बैठे हमहू सोचत रहन कि जितना ओकरे साथ का कुल इनके पाँव भारी होए के खबर सुनाई, खुशखबरी सुनाई। हम तो यह कही था अम्मा कि जब नाई उनके लड़के वाले हुए थे, तो उनका ऐसे मुँह ताके कब तक काम चली? तो का करी रे पतोहिया, तही बताओ, छोर छोरवल कैली का? हमरे लड़के के तो जिंदगी बर्बाद हुअन जात है, ओकर उमिरियो हुआ तो चला जात है। ये अम्मा, अब अपने मुँह से हम काव कही कुल? अब तू घर का गार्जियन हुआ, जौन तहार मना कहे तौन तू करो। बकिल तो अम्मा, हम तो सोची था ना कि का करे कहवावे वाला काम करो। ऐसन करो ना अम्मा कि पियर पियर दाबी दाबी मन से लियो दुनिया भर काम। और जैसे दुनिया भर काम करबू और खटइहैं, तैसे देख लियो नैहर कोर अपने भाग जइहैं। हे हाँ रे पतोहिया, सांप मारो लठियो न फाटे। और का? अपना कचा वचा चली जइहैं नैहरे तो नीक रही। दुख पाप से छुट्टी पाए रहबू, नाहीं दुनिया कही दादा पतोहिया खदेर दीन, नाहीं लड़के वाले होत रहे। अच्छा ठीक है, पतोहिया पहले जाई, उनके घरे गाय बजाए आई। गावे बजाओ तो पतोहिया हमार मने नाहीं कहत है जाए करिए ना। खाली किन्हा से कुपुत मिटावा, वैसे चाहे चली जाई कि फॉर्मेलिटी अदा कई आई। बकिया जब वही के साथे ओकर पतोह उतरी ही दू दू ठुकरा खिलावे लाग, और कहा हमार एक ठो नाहीं बदा भय, ऐसे हमार मना और नाहीं कहत कहूँ जाए। अरे है देव अम्मा, तो चुपाई मारो, कहूँ ना जाओ। हाँ, कौनो बहाना मार दियो, का करबू? सही बात है, अपन कुपुत वैसे सोचती हो, चलो आने घरे दाँत चार चार झूठो गाओ कि बड़ी खुश है। हाँ, नीक कहत है, हमार जियरा नाहीं कहत रहा जाए, वैसे हम कहे सुनंग नाते चाहे जाबे रहन, बकिल रूह नाहीं गवारा करत है कि चली जाई। तो चलो भाग के घरे अम्मा, कहूँ ना जाओ गावे बजावे। जब वह लायक होइहैं, तोहरे घरे खुशखबरी होई, तब आपन जाओ गाओ बजाओ मटक मटक का, दुई के बाद अब पैदा ही नाहीं करिहैं। अरे देखा करो, अभी जहलिक दुई चार ठो नाहीं हो जाई, तहलिक अघाव नाहीं होई उनके लोग का। ये तो है ही है। अच्छा चल, तब भाग के घर ही चली, का करी। तो तू चलो अम्मा, हम पैर वाले का आई था। हाँ, हाँ, लई आए। बूढ़ा के अपने पलझाए लिहन हम। अब चला, कराएं गति उनका। हाँ, एक जनी कैसे डोला, ओकरे बाद हिस्सा हैसियत में कुछ ज्यादा ही ज्यादा मिल जाए हमरे लोग, कौन छकाए बैठी ही। ये है अम्मा, आओ चलो, होई गया खाना खाए लियो। अरे दादा, काव खाए ली, काव ना खाए ली। काहे? चलो बनाए है, खाओ। अरे काव खाई, काव ना खाई। अरे अम्मा, निहायत ही तू भल बाटियो। सोझे मुँहे नाई डांट डपटी पावत हो, काव खाई, काव ना खाई। ऐसे काहे खाए? अरे कस के तगड़े में हड़कौती हो ना। हाँ, अरे सही कहे, हमहू बतिये बाती में भुलाए जाल करी था। ऐसन है ना, आज 3 साल से तू खवौते ही हो, हम खा का खात हई। जौने चीजे से अघवा अघवा, उ तो तोहरे सहूरे नाई है। अम्मा, हम समझेन नाई तोहर बतिया। अरे घूंघटारा, तू का हमार बात समझबू? जमन समझे तू समझ जाइलू, और जौन समझावा चाहो का नाई समझतिउ। मने वही देखत हई, तोहरे ही साथे पम्परुआ बहू उतरी रही। पर साल एक बेटवा दिहिस, एसो फिर एक बेटवा दिहिस। हे अम्मा, तब अपने बस में जौन चीजिया ना है, तौन हम अब बताओ, अब हम का करी? अच्छा दादा, हमरे लड़के के उमीर होत जात बा, अब हमरे कुछ समझ से परे है। सुनावे को तो खुशखबरी सुनाओ ना, अपन राह नापो। ठीक कहे नहीं रे पतोहिया। निहायत हो अम्मा, तुसे कहे नहीं कहे रहन कि तू अखबार लेवे वाला बात ना बक्यो। का करे कहे लागू कि अपन राह नापो? हाँ? जनाए मान हो चुकी है, जाइत है, खाली दुनिया भरन से काम लियो, अपने चली जाइए। हाँ रे पतोहिया, देख फिर सुधिया नाई रह गए, कह दिहन कि अपन राह नापो। खाना बनाए देहु तो हमें परस के खावा वाली और पतोह आई घर में। जाए का और जौन बाहरे काम है कुल कर डारो। या ललका जीजी, तो हम जाते बाहरे कुल काम देख लेब ना, जब सब खाए वाए होई है तो ना होई माजी डारे हो। अरे हो देखो हो, के जेठानी कढ़वावती बा, मने उ तहार जेठानी लागे। का तहार माई दादा तुहें सिखाए पढ़ाए रही, तुहसे पहले पतोह बन के उहे आए रही, और तनिक अगर थोड़े तुहसे आराम पाए जाई तो कोनो बगद होई जाई। ये कुल कहा से पहले तोहरे मुंह में धुआं नाई फूट गए। अच्छा ठीक है, तो हम आइब तब, अब जब हरियन का कमवा निपटा लेब तो घर हूँ में के माज धोए लेब, भेज दियो बर्तनवा, लेकिन ललका जिज्जी नहीं कर रही तो बड़ा टेम लागी माजत। जाए तो बाबू, कमवा के जेरा जीते रही। हाँ, का करे खा। ई बाऊ, अम्मा दखिनहिया बड़ी हुसियारी बा। देखियो के खुशी खुशी चल के बाहर काम देखा है, और घर हूँ में की करे तैयार ही। तो तुही तो कहत रहो दुनिया भर काम ले तो नैहरे चली जाई, हमें तो लागत है कहूँ नहीं जाई। अरे अम्मा, देखा करो, अभी शुरुआत है। अच्छा जाओ, अब चली के बाहर काम देखा, तो जाओ परुआ सिलावा कर खाए ली। और सुन पतोहिया, एक चिम्मच भर के घिउ ना दिए तो घिउ हमें खूब दाब दाब खवाओ। अरे हाँ, के जोने जी जाग जाई तो देख ली, यहू कोख वोख भर जाए अपने अखियाँ। अच्छा हाँ, अम्मा मेहरारू मेहरारू है, तब तो कोखी भरी। लाई था हम खनवा, बैठी रहो। आज 3 साल से नाय कोनो खुशखबरी सुनाई, उनका कोख भर का को रखी, घिउ खाक जी हैं। ए भैंसिया, जैसा हम तार इतना सेवा वेवा करी थे, तार गोमूत कांची थे, वैसा हमारा कोख भरई, जैसा तू आपन भर के निकाल लियो। चमना चमन करे रही थे, थोड़े देर बाद भाग गई तब उठाए। हाँ, कहा चौवा चंगरे का आशीर्वाद लागत है, इन्हों के सेवा करत करत मरी जाई थे, नाहीं सोचत ही कि ला दखिनहिया बेचारे के ठु दई दी। ए माई नहीं का, मने चौवा चंगरे दिहे तोहरे हुई हो कि कुल अपने करम करम को हुआ था। अले भाई, फरफर के जाओ, जौन आलू बोआ बा, ओकरे खेते के मड़ौरी के जगह जगह कटाए दो, बिहान सींच जाई। अरे हे अम्मा, ई कुल काम हम अपने नैहरे नाई करे रहन। ऐसन है ना, तू अपने नैहरे नाई करे रही कुल काम, वो कुल झलकत बा तोहरे देहिए से, देख के लाग जात करे रहू कि नाई। वो तहार चाल चलन, बात बोली, व्यवहार से लाग जात करे रहू कि नाई। लई जा चुपाई मार के है फरुहा है, अब गोड़ी डारो बता दिया था। हाँ? गजब ना रखा, जवन काम ना करे रहो, तोनो तोनो करे के परी बाबू। हमें तो लागत है 100% ऐसा यो रहा है कि ये सोचत ही कि लाओ दुनिया भर काम ली के जौने ही चली जाए कहूँ। बकिल हमहूँ बड़ी होशियार है, कहूँ ना जाब ना घर छोड़ब। देखी था कितना काम हमसे लिया। बताओ ले हाल, जौन जौन काम नाई करे रहन, तौन तौन कराई लेती अम्मा हमसे। अब तनिक भरे हार वार छेही अलगे मार दी, तो आके कहिए कि बताओ ले ये मेढ़िए बाहर आई दी। अब हम कौनी मेर के कौने वर से काव करी? अरे का हुआ, अबहिन तकुल तू सोचते रहियो? हम तो सोचेन आधा कइ भय हो। अरे अम्मा, अब नाहीं समझ में आवत है तो का करी? तब का तोहरे समझ में आवत हो? जौन तोहरे समझ में आवे के चाही, उहो नाहीं आवत है। तो कमौ नाहीं आई, मने कहूँ विद्या पढ़े का रहा, एका करम कहूँ विद्या पढ़े का। अरे जहाँ खड़ी है वहीं से माटी ले ले, से डारत चली जाओ लम्मा का है। नाहीं जब सींच पाती जाई तो कुल बही के पानी आने खेत में चला जाई, सड़क वह पार घिसई खेत हुए। अरे बपई अम्मा, हम तो कटावे जात रहन जगह जगह, तू घरा कहे रहू कटावे खाए। अरे बउरहियो बगमऊ, ई मेढ़ौरी पूरा बान्ह जाई। उठाए उठाए रोटे का माटी काटि काटि और मेड़ी बनाइ दियो। और हर पच्छू वालंग चलि के, वाह वाह पच्छू वालंग, ओहर चलि के जगह जगह मेढ़ौरी काट दियो। वो अपने ही खेते में पानी बही। आए बात समझ में कि अबहियो ना आए? आएगा अम्मा, समझ में आएगा, आएगा। हाँ तो ठीक है, समझ में आएगा तो का कहि के आओ तो दूसर काम करो, यहीं लुसुर लुसुर लगाए ना रहो। अरे ददैयो। पहले मैं थक गन जाऊँ, आई आवत मना कहत सूती जाइए खेतवे में। हेलो, हेलो, हेलो। दादा न जानी कहाँ ही, सोचत रहन तनी भर अपने नैहर या भौजाई लगे फोन लगा के जी, वहाँ कैली तो वनहु ना उठावती हैं। Hello, hello, hello. हाँ नंदियो, बोलो, का हाल चाल है? अरे भौजी, भौजी, प्रणाम। जियो, सुखी रहो, और कहो। यह कहत रहन ना भौजी कि का बोला, हम चली आइत नैहरे भौजी, ना होत भैया ये पठाई देती। एकदम जियरा कच्चा होइगा है, इतना काम, इतना काम, इतना काम लइ जात है हमसे कि पूछो ना। घरों का, बाहरों का, चौओ चांगर समारी, खेती उबारी, मने जतना चार मनई काम एक्के मनई से। भौजी एका जान ले, एकदम बलथक होइ जाइत हो, फिर जनते हो लड़के वाले नाय होत है, ओकर अलग से ताना सुनित है। हे बहिनी देखो, नंदी हो, जौन कहब तौन सही कहब, सच के सिवाय झूठ तनिको नाई बोलब। देखो, जोहलिक तहार माई दादा जियत रहे बहिनी, दौरी दौरी नैहर करियो। अब माई दादा नाई जियत हैं कि जब मन कहे तब चली आओ, ऐसा नैहर कही जाओ। अब देखो, जैसे हम अपन घर दुआर संभारे हई, कामे धामे से कहूँ के डराई के अपन ससुरे से भागी आवत है। अब ऐसे हम कामे धामे से डराई तो हम अपने नैहरे भाग जाई। ई जौन तू ससुरे से भागे भागे करे रहत हो नंदियो, ई तहार ठीक नाई है। अरे, आखिर कुछ दिन कती ससुरे से डराए के नैहरे भागे, वो आखिर घरा उहे हुए, फिर दोबारा जाई ही परी, कै रोज ऐसे भाग रहबू। ई तो बतिया सही है कहत हो भौजी। हाँ तो बहिनी का जान लो, तहार भौजाई हुई, दुश्मन नाई हुई, कोनो बगद नाई कही था। अब तोरे भैया से अगर कहबो करी जाओ लिया ला तो मुँह बिचकाए लेता पहले। अब देखो हमरो बिटिया बेटारो जवानी भाई, उनका बियाह गौन हेरत हैं। अब न आपन बिटिया दमाद देखात हैं, अब तोहरे लोग का लगते कब तक ढोइहैं? अब तोहरे लोग पुरान चिरान नात मात होइगो, नवा नात एक कदर करिहैं। ई तो है ही है, अब अपने बिटिया दमाद में बचिहैं कि पुरान बहिन का रिश्ता लेके जोगइहैं। हाँ तब ये तो कही था, अब चुपाई मारे अपने घरे द्वारे करो खाओ, जौन जे कहे सही गई कर रहो। ठीक है तब भौजी रखो, बतिया सही है तू कहते, सही गई कर रहा ही खा, कै रोज नैहरे बसर लागी, रखो। अरे दादा रे, दुनिया भर नट्टी के ऊपर इनसे काम लइ जात है। ओ देखो दादा, तब्बो अपने भौजाई के बात सुनि के चुपाई मार ली, यो ना कैसे भौजी हम आई। इतने तो मनई जिद्दियात चला जाए, ई बाऊ ना आई जाई। चली बाऊ, सही कहत ही हमरो भौजाई। हाँ, उन्हू कहबा गलत नाई है। कै रोज ऐसे ससुरिया से भागी रहब नैहरे, कतना रोज बसर लागी। अगर ऐसे दुनिया कामे के डर से भगही लागे तो संसारवा कैसे चली? दादा, अगर जो हम दखिनहा एक जगह होइती, तो इतना कामे पहिया दादा हम नैहरे चली जाई जबरदस्ती, चाहे जितना भौजाई रोकती। बज्र कही बाऊ, इतना काम लइ जात है, इतना खटात ही तब्बो। ई तो बूढ़ा के कचहुआ नाई चली ऐसे। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ि के सब कुछ जाना पड़ेगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ि के सब कुछ जाना पड़ी रे। वाह, ले आवत ही जुल्फैया कोनो खबर लइके। अरे अम्मा हे, अरे कुछ जानि पायो कि नाही? नाही, कुछो नाही जानन। जनैबू तब जानब। अरे अम्मा, का बोले उ दखिनहिया? अरे अपने नैहरे अपने भौजाई लगे फोन लगाए रही, और कहती का हुई कि दुनिया भर हमसे काम लइ जात है भौजी, हमार मन कहत है चली आई नैहरिया, ना होत भाई पठाई देती हो। अवे अम्मा, अब कहब तो कहबू कि कहत ही, तोहरे विश्वास नाई परी। अरे भौजैया दादा, सीधा जवाब दे दी सो, कहत ही कि मने माई दादा तहार मरी गए, अब कैसन नैहर? अरे मोरी मैया, करे ऐसे भौजैया कही दीस, कवन मेर भौजाई रही? अरे अम्मा, वह तो कही था कि दादा हमहू सुनन कहन गजब, जान परत उनके आगे नाई ढेरिया हई। अरे जे जेकरे साथे जस करत है, तेकरे आगे तस उतरत है, कि नाई अम्मा? अच्छा तो सुन बताओ, जब ओकर भौजैया रोक दीस कि ना आयो, तो दखिनहिया का कहिस? इहो सुनि पाए रहे कि नाहीं ता? अरे अम्मा, टेंशन ना लियो, हम कुल सुनेन दादा, कुल सुनेन। कहा थी भौजैया कि सहि गहि के बहिनी अपने यहाँ रहो, ऐसे काम धाम के डर के नाते केउ ससुरे छोड़ि नैहरे मा आवत है, ऐसे हमहूँ कहूँ करित है। तो दखिनहिया एतने पर कहिस, ठीक है भौजी, जौन कहा थी सही है कहा थी। आ दादा, ई दखिनहिया नाहीं जाई नैहरे वैहरे अम्मा, चाहे देख लियो। अरे पतोहिया, तहीं तो कहे रहे कि दुनिया भर का शासन करो, काम कराओ, दुनिया भर दाबी दाबी अब्बे अपना चली जाई। हमें तो लागत है बेका खदे रही परी। मने देखत है हमरे लड़का के उमर बढ़त जात है, और ई चली वली जात, छोट छड़ौल होइ जात तो हम दूसर ब्याह कर दी, तब तक खेलाइत। हम तो कही था ना अम्मा, काम धाम बाऊ चाहे जितना लेबू, हम अपने काने सुनेन है, वो बाऊ कामे वामे नाहीं डरात वराती बा। जानियो, कहा थी हम दाब दाब करे वहीं परी रहा। अब लागत है कि अब उहे करे के परी, जौन नाहीं करा चाहत रहा। है तब अम्मा, ऐसे अब सोझे अंगुरी घिउ नाहीं निकरी। टेढ़ करे, इतना टेढ़ करे कि गमो गम वही पीठी परे उनके अब। तब अब वो घर छोड़िया, मने बताओ, हमार देवरू निछाने झूरे झार अभी वैसा है, छुच्छा है। अच्छा त चुपाई मारू, तना कुछ बोले जाए अबहीं। हम सास होई, हम जौन कहे का तौन उनसे कहब निपटब। अम्मा कहबो निपटबो ना करब, जानी हूँ, कचरो। अच्छे, तब छोड़ी उ घर, नाहीं नाहीं छोड़ी। कहे सुने क असर ना है ओकरे ऊपर। यो बतिया त सही कहत है पतोहिया। और रही बात अम्मा, लड़का बच्चा के टेंशन ना लियो, कहो तो दुइ चार ठो और पैदा कर दी। यहू कनवा कोरिया झूले तोहरे, वहू कनवा कोरिया झूले तोहरे, जैसे दोनों काने के बारी झूलत है। और कहो एक ठू अगवा झूले, एक ठू पीछवा झूले, चार चार ठौरा पैदा कर दी और अवश्य खेलाओ, कहो धकच्चर मचाई दी। अरे नाहीं पतोहिया, अब रहे दे, तोसे नाहीं चाही, वही से उम्मीदवा है। अब उम्मीदवा अगोरत ही, 1 साल अगोरी, 2 साल अगोरी, 3 साल अगोरी, चौथा लागे वाला है। ई खांसी दमा हमा मारे डारत है। सोचे रहन वहू खेलाए ली तब निचिंते मरित, लेकिन तरसाए ही बुजरी हम ऊ। अब हमार मन कहता ही लगारे उठियो जा कचरी होना। हाँ अम्मा, जाओ, जाओ, जाओ। हम अगवा चली थबे, पिछवा तहूँ आए पतोहिया। अरे चलो अम्मा, आई था। अरे दादा, तुहूँ बूढ़ा कम्मा नाई रहू, जब बियाह के आए रही, तो ऊ मेरवा के निहाली रही है दादा, पूछो ना। अब देखो। हे, का कहिन डॉक्टर साहब हम हो, जौन देखावे गए रहो रिपोर्टों में का आए? ढेर बहुत चाहे कोशिश ना करो कि सुन के बहुत खुश हो जाबू। डॉक्टर साहब कहिन है तू माई कब्बो बनी नहीं सकत हू। अब तू ऐसन करो, ऐसे बोरिया बिस्तरा बांधो, जाओ अपने महतारी लगे। हाय रे दादा, ऐसन कैसे तू कहत हो? मने लड़के बच्चा ना हो तो हम अपने महतारी लगे चली जाई, कौन बात है? अच्छा तो ई बताओ, का करब तू है तब, तू कौने काम कही हुआ? का करब तू आखिर? अरे ऐसे कैसे कहत हो? ऐसे जेकरे लड़के बाले ना होते तैसे अपन मेहरारू छोड़ दिया था भला भाई। अरे चलो कहूँ अनाथ आश्रम से लाई आओ, डॉक्टर हो दे पूत, अभी हमार 5 साल ब्याह भा, ऐसे कुल कह देस कि इनके होबे नहीं करी। अभी पूरी तरह से दोनों जने जवान है, कब्बो लड़के बच्चे हो सकत है, गलत बात है। अच्छा मने तू डॉक्टर का माई वाई हो का? अब ऐसे तू चलता बनो, वहीं जाओ अपने महतारी लगे, दिन गिनो कि कब तू माई बनबू। वो देखो हो, हमने नैहर में माई बन जा, तू कौने ऊपर के दिमाग लगा के बोलत हो? हियाँ रही तो कौनो चांस और है। हियाँ रहो चाहे हुआँ रहो, तू माई बनी नहीं सकत हू। सीधा जवाब मिला है, तोरे रिपोर्ट में है। तू ऐसे डोलो, अब तू कौनो काम का नाई हू, हम करी दूसर ब्याह, हमरे घर में किलकारी गूंजा, हमें लड़कन बच्चन चाही भाई, हमार मने धन दौलत के संभारी लिए आगे चल के। का चाहती हू, तोहरे साथे ऐसे रही, ओकरे बाद तू मरी जाओ, हमहू मरी जाई, बुढ़ा के ले लिया गाँव गढ़ी के सारे कुल हमार। नहीं, ऐसा ना करो, ऐसा ना करो ना, लड़के बाले हुआ तो हमार कौन गलती है? ऐसा ना करो हमरे सथवा तू। अब हमार अम्मा सुनिए तो का कही है? जाओ तू ही, तोहरे सुनी थट्टू भौजइयो वैसे ही, नहीं हुआ तो था, और जाओ तू जोड़ी लाग जाई। हमें ही रह दियो, मान जाओ हमार बतिया तू। अरे भाई, बिलुक्का लुक्का चुआए काम नाहीं चली जानी, बिलुक्का चुआए जान परता कि हमार वंश बरखा चली जाई और जाग जाई। तू अपन बोरिया बिस्तरा बान्हो, जौन तुहाँ लइ जाको, लइका जाओ, ऐसे ढोलो। और ले लो हमसे किराया भाड़ा, और चलो बस में बैठाई दी, भाग लो। और नाहीं वह चाहती हो, दुनिया भर तुमसे काम लइ जा, खाली नौकर के तरीके से रहो। देखी तो संसार में बहुत जने हैं, नाहीं लड़के बच्चे होत हैं, तब वो अपने मेहरारू मानत है, मोहत है, साथे साथे रहत है, कहत है, "अच्छा चलो कोनो बात नाहीं है, हमार तार जोड़ी बना रहे बस, और का चाही, नाहीं औलाद है, नाहीं है।" और ये नहीं देखो, इनका सोच देखो। हम बाबू कुछ ना जानी, तू चाहती हो कि हमार बहिन महतारी सब मिलकर तुहाँ कूचा मारे अच्छे, तब तू डोलबू। हलियो लियो, 200 रुपया तोहरे ब्लाउज में धइ दिहन। अब ऐसे फुर्र होइ जाए के सोचो तू। अब देख लो, 200 रुपये में हम अपने नैहरे चली जाई, इनका देखो। हमार भाई लोग हमें फोर व्हीलर से हरदम आने आए हैं, और ये हमें यार से बस में भेजा था। अरे तो तोहरे भाई लोग चाहे तुम्हें फोर व्हीलर से आने आओ, चाहे हेलीकॉप्टर से, हमरे जौन मेराटी जोरी हम यहाँ से भेजब, चलो बस में बैठा दी जाके अपने गाँव नहरी उतर जाओ, पैदल चली जाओ घर तक। और खाम खाई भाई हमारा दिमाग ना खराब करो, जाने हो, हमरे घर में सबका औलाद चाहिए। डोल जाए ना, मार रही है कुल मिला। ऐसन है ना, अभी तू बाहर टार के सबका खुश करे के कोशिश ना करो। तू काम धाम कइका सबके दिल बनाए जगह बनाए पैबू। देख लो हमरे पीछे नतुआ पतुआ कुल खड़ी ही, कुलिन के बाल बच्चे बढ़िया सुथरे, बंस बरखा चला घर भरे ही कुल। एसे पहिले तुहें घिर्रा घिर्रा हम हाथ ना उठावे के पड़े कि तू अपन राह नाप लियो, पहिले बता दीत है। कुल मेरी यहाँ लड़कोर ही, तू छरकोर बनी घूमती हो। दादा, बेलौजिया में फोन खरखरान। अम्मा रुक जाओ, 1 मिनट सुन लेवे दे, देखी केकर फोन हुआ। Hello, hello, hello. आ, तनी नटकौरे में चलो नंदोई। हाँ नंदोई। हे अम्मा चुप रहो, नंदोई फोन हुआ। अरे तू बतुआ का, हम बोलता है जौन कहती, चुप रहो। का कहा? बहिनी का मार के घर से खदेर दिहो? हाय रे दादा, वो काहे? अरे रे मोरी मैया, हे अम्मा, नंदोई फोन हुआ, नंदिया मार के खदेर दीन। अरे हे दखिनहिया, पूछ रे, पूछ ऊ काहे हमरे बिटिया मार के खदेरत हवे। अरे नंदोई, कवन गलती हमरे नंदिया में रहा? का कहा? उनके लड़के बाले ना आए था 4 साल से। ए दादा, 4 साल कहू ब्रह्मा बान होइगा। अभी तो 4 साल में नंदोई कचाई गए। अरे दादा, काट दीनी है कह कर। हेलो, हेलो, हाँ, हाँ, हम जानी कटी गया। हाँ, बोलो नंदोई, का कहे? वो घर से निकल चुकी ही, पहुँचे वाली हुई हैं। अरे मोरी मैया, बहुत नीक नाय करे हुआ। लियो, अब की सही सही कवा काट दीन। अरे करे पतोहिए, मने देखा थे, हो देख रे, उतना ही साल में कचाई गए हमरे बिटिया से, हो का मार मूर के खदेर दीन। कहो अम्मा, अभी 2 से 3 साल हमरो बियाह भय बा, अब हाल हमरो करे यू। हमरे लड़के बाले ना आए वहीं रे, डॉक्टरवा जवाब दे दे, मार के खदेर दीन, कहीं छूत छिरिंगन तू लड़का का करत तू छुच्छ है यू। हे नंदियो, लागत है हमार तहार करम ऐसा है, जौन हाल तहार हुआ हाल हमार। अरे मोरी मैया, ऐसन हसर वा करिन हमरे बिटिया का, बताओ, 3 साल में मेहरारू के कचाए जात है। ओ हे पतोहिया, हमें माफ कर दे रे। अरे बूढ़ा, माफ ना कर दो, पतोहिया गोड़वा धइ लियो तू। लड़के बाले ना होता तो तू तो अपने पतोहिया भूजे बहाए। बूढ़ा टूढ़ा नहीं कर, तोहरे करनी फल तोहरे आगे उतारा। अरे हे पतोहिया, देख के उल्टा सीधा बोलत ही, न तू होई का, तन्हरे वका बोली नहीं पावती हो। का बोली अम्मा, सही तो कहा थी। हे दखिनहिया, हमें तो माफ कर दे रे, हमहू अम्मा को ऐसे रहत रहन। तू रो ना बुआ ना, उनका दहिजरू पुतऊ के देखे कौन दशा करबे, घबराए ना, जौन वो 3 साल में मेहरारू, कचाक मेहरारू छोड़ दी, लड़के बाले ना आए था, लड़के बाले ना आए था, बाज उनके कमिया वाला तू छोड़ देती वरना तब। अम्मा रे, हाँ, हे अम्मा, नरदहु मेहरारू अब कोयली के बतिया माख ना कर रे अम्मा। जौन बोलेली सही बोलेली, पेटो में राखी नाहीं पावती, बहुत खुले विचार कही, उ भक्क से भाख देली, जान नाहीं पावत कि हमें कैसे बोले के चाही, कहाँ का। देख हमरा ही ओर से लागत ही। अरे बच्चा, अब गलतियाँ हमहू करे बाटी तो हमें सुनही के परी। का हम दखिनहिया बहुत सताएन, अब इहे कहा है, अनेक धैर्य के सताओ तो अपने धैर्य के आगे उतरा था, पतोह के सताएन तो अपने बिटिया के आगे उतरा। मने अम्मा, हमरे लड़के बाले ना आए हुआ था, पकड़ी हमें मारी, यही में घासे ही, घासे ही, घासे ही। तनिक घरी में तो ससुरे के मने ये कह देला नैहरे जाओ। लियो, वैसे तोहरे बिटियो कह दीन सब वहाँ का कि नैहरे जाओ। अब आई गई। अच्छा है नंदियो, तू रोयो ना, आंसू गिरायो भर ना। तार दवाई दर्पण कुल कराए जाए, दिखाए सुनाए जाए, कैसा नहीं होई है लड़के बाले। अब अगर नहीं होई है, तो उन्हें राखे के परी। अरे उनके दहिजर पूत का लिरिया भोड़िया निकाल लेब हम, कोयली देवी होई, कोयली देवी है, बरवम बानी को न गिर रही। औ भतरा काटी बुढ़ियो नाई रोकिस तार तुम्हें बुआ। यही नाते सब कहत रहे, "कोयली के लाओ, कोयली के लाओ।" हाँ, कोयली लियो, सुनो। आवा नाई चाहत रहे, लेकिन बतिया ऐसा है, परा तो आवे परा। मने बताओ, दहिजरू को पूत, चिड़ारी बारन का खटिया निकरा है। मने जवान जवान बुआ हमरे 3 साल में पठाई देन, कहीं तोरे लड़का है नाई होता दहिजरू। हमरे तो नाई हुआ था, तो हम कहाँ जाई? नाई हुआ था ना, ए छोटकी काकी, चिंता ना कर, टेंशन ना ले काकी। पैदा कई के एक ठो दे दे बुआ खेलाई है, जौन बैग टांगे बुलुक का चुआवती है, एक ठो पैदा कई के तू है दे दिया, तू खेलायो। हमरे तो हुआ था, हाँ। ये नंदियो, रहे दियो ना रो। एक ठो कोयली हम्मे दे दी, एक ठो तुहे दे दी। पाला पोसा जाई, खलावा जाई, सब पूरा होई। कौनो जरूरी ना है कि अपना ही कोखे से पैदा करो तब लड़को हुआ थी। चाहे जेकर पाल लो ते वो माई कहा थी। एक चीज और कही था भाई, देखो जेकरे पतोह के लड़के बच्चा ना होत होइहे ते हमरे घर ना करो कि सताओ, कौनो फायदा ना है। उन्हें सता के तू अपन जन्म करम बेकार करबू खाली। ये कुल अगले जन्म का, पिछले जन्म का कुल जौन कुछ जे लइका उतरा है वही हिसाब से तेकर हुआ था, तो तेकर ताना वाना ना मारे के चाही, करे खाए दे वही घर में, उन्हें ना हुआ था, ना हुआ था अपने बस में है। हाँ, देखो बुढ़िया का आँख खुली गया जब बिटिया का आगे पड़ा था। अरे केहू के तनी लेट में हुआ था, केहू के जल्दी हो जात है। और रही बात केहू के बिटिया बेटा रो दादा पतुआ बन के घर में आया ही तो लइका बच्चा के ताना कत्ता ही ना मारा, करे खाए दिए। और का दादा, गुस्सा में अगर तू अन्हे बोलबू तो उन्हों गुस्सा में बोले लगे हैं तो मुँहे लाग जाई हैं। अब अगले कहानी मुलाकात हुई। हाँ, नए स्टोरी के साथ बच्चा लोग। करे कोयली, आज इतने दिन बाद देखाई ऊपरे तो कहू कुछ सुनाइबो नहीं के एक गाय के जौन फेमस रहे था। अरे बड़की माई, बहुत दिन बाद आई है ना, तो थोड़ा थोड़ा शर्माई था उनके लोग से। बाकी तो कोनो बात नहीं है, जो करे शर्म के कर फूटे काम नहीं बड़की माई। हे बुआ, पहले तू असुइया गिराई बंद करो, हंसो। और हे छोटकी काकी, तुहू हंसो। हाँ, अब ऐसा हौसला मा रहो, लड़का बच्चा हरदम ना सोच सोच दिमाग खराब करो, होइहैं तो होइहैं, ना ना हो। सुन बुढ़िया, तहू ना टेंशन मा मर जाबे जल्दी। हे कहला कि रेडी रखो पीसी कोई मसाला हो, लुंगी पहिनी के उतौ भुअरा भुअरा जाला हो। अब तो मछरिया मारब छोड़ दिए हमरे एक जने। हे खूब मटकाई के कमरा पतरी, खूब मटकाई के कमरा पतरी, रसैया मारा, रसैया मारा गड़ैया में गिरैया मछरी। हे बड़की माई, मझिलकी काकी, छटकी काकी, अरे यही जड़वा मा हमार बियाहवा भय रहा तो हम जड़वा के डर के नाते नैहरवा भाग गए रहन कि काम करे परी। वस कराओ। ए हाँ रे कोयली, जड़वे के दिन तो तब यही कहा है रे, रजाई मा रहत रहे हरदम। ए हाँ, इहो गनवा गा के फेमस भय रहन। हे सैया जाड़ा में, हे रजऊ जाड़ा में, गवना करैती रजाई लेखा काम अउती। बुढ़िया तो और सुनत ही हो, मुड़ निटोरे। अरे देखा रे पतोहिया, अजिया सासु होई एकर, नतुआ हो लागे, और बुढ़िया बुढ़िया करे रहा थी। तब मने तू हियाँ गाना सुनती हो, शर्म नाहीं लागत तोहरे की डोल जाई? आ तोर गुजरी वैसे गनवाए रहा था तो हम का करी? चल रे हा पतोहिया, चल बिटिया पानी वानी दे आए बा। चल रे बड़की माई, पानी वानी दिया जा बुआ का। अब हम कहियो फिर दूसरे दिन आइब, अपने परिवार, अपने घर हुआ, इतना इतना परिवार है, कब हमहू देखाए पर जाल करब। को करी जब भी यही कहा रहन, छुटा छिरिंगन रहन, ना को लड़के रहे ना बाले, तब रोज रोज आवत रहन वीडियो महिया। अब दुई लड़कन का माई बन गन तो हम बाज रही था। बाकिर तो सब बहुत दफा साथ रहे, जिगुर छल्ला बुआ का हम, तो कहन कोई ना चली आवा जा दोनों जनी एक एक दिन। अब फिर आवा करब। हाँ, हाँ, चलो तो का भाई, आई गए तो सब खुश हो तो होई गए, चलो।